हमार दहिजरा क पूतन के एतना हम्मे कुल उल्लू बनाइन हो, पूरे गाँव में सबसे होशियार हम मानी जाइत है। लेकिन ई बतिया हम केहू के बताइब नाहीं, अपने तक राखे रहब, नाहीं सब खूब हँसी, कही देखो गजब ये एतनी उल्लू बन गई कैसे। चलत हई घरे रामधे, आज कुछ नीक नाहीं लागत बा, सोचे रहन काव होई गे काव। अरे जिज्जी, अरिया कहाँ गए रही हो अकेले? ये तो और रामधे कान उटियरे रही हैं, कुल ओर पहुँच जइहैं, अँखिया उखिया जैसे खुला हरदम राखत ही। हाँ, देखना, ये गए रहन चौराहा पे, तनिका कुछ काम रहा है तो इस लौटत रहन। और का हाल बा, तू यहरिया कहाँ जाती हो? नाहीं जिज्जी, हम कहूँ जात नाहीं रहे, नेवरिया कहूँ कलुआ आए रहा तो एक हेरत रहन है। का भाई जिज्जी, तू तो बहुत उदास लागत हो, कोनो बात होई गे बा का? नाहीं हो दखिन, नाहीं दखिनहा, ऐसन कोनो बात ही नाहीं बा, उदास उदास नाहीं है, बस ऐसे कुछ। नाहीं जिज्जी, कुछ ना कुछ बात ही बा, मने हम तोहार मुँह ऐसे उदास देखत है, यस तो कहियो रहत नाहीं रहा। कहो जिज्जी, जौन कोनो समस्या हुए। अरे बहिनी, काव बताई, काव कुछ कहत नाहीं बनत बा। अरे जिज्जी, कहाँ जाती बाई? कहूँ नाहीं हो ललका, ऐसे निकरी रहन कुछ काम से। जानियो नाहीं ललका जिज्जी, आज जिज्जी कुछ उदास लागत ही हमें ना। का बे जिज्जी? जानियो नाहीं बहिनी, उनके कबूतरा बच्ची के बियाह रहा है तो वहीं गए रहन है। वहीं उनके अगुवानी होत रहा, वहीं लूटे रहन पैसा, 2000 के नोट, 500 के नोट, 600, ऐसे कुल मिलाई के। अरे हमार जिज्जी, 600 के नोट कौन नोट ही होते हो? अरे नाहीं, 2000 के दुई नोट ही रहा, 500 के एक ठू रहा, एक ठू 600 के रहा, उहे मिलाए कुल कहत ही। फिर वो जिज्जी 600 कहत ही। अरे रामधे, पैसो के सथवा सथवा अकिलियो जैसे नाहीं काम करत बा। जानियो नाहीं ललका, हम उहे पैसवा धरे रहन, हम कहन मेला नजदीक आत बा, लाओ जाई चौराहा पे फुटकर कराए लाई। तो लाएन वही दुकनिया पे तो कहत ही नहीं तो नकली निकल गया माल। तब से वही भरोसे हम रहन है कि एतना पैसा हम धरे ही, एतना पैसा हम धरे ही। झिनकू बप्पा से कहत रहन, अब कि चाहे तू हमें पैसा दिहो मेला करे, चाहे ना दिहो, हम पैसा धरे है। दौड़ दौड़ लूटत रहन उतना लड़िकन के मनइन के बीच में जाते हो। जानियो नाहीं जिज्जी, अरे वो जौन दहिजरा के पूत लुटावत ही ना, वो कुल नकलिए गड्डी लाए के धरे रहत हिन, खाली वैसे लुटावत हिन, मालूम होता है कि असली हुए। ललका, हम जानत रहन कि वो असलिए हो बहिनी, यही मारे एतना सहेज के ओका धरे रहन। जानियो नाहीं, डिब्बा में कई के चौरे के डिब्बे में धरे रहन कि झिनकू के बप्पा हरदम यहरवा ढूंढा करत हिन। हम कहन मिल जाई तो खर्चा कर डरी। हम कहन आज निकाल के फुटकर कराई तो मने अब नकली निकरी, अब काव कही। जाती हूँ बहिनी, हम ना वही नोटिया खड़ी हो गई रहन कि अरे हमार जिज्जी, एक दाई हमहू वैसे लूटे रहन, वो नकली ठारी रहा, लेकिन अब हम जब लूटी थे तो वही जोरते खोल के देख ली थे कि असली हुई नकली, वही मुँह पे उनके सबके फेंक दिए थे हम जिज्जी। एतना खुशी रहन है कि दुई गाना और गाई लिहन है। अब हमहू जब लूटब जोरते खोल के देख ले, वही दहिजरा पूत के मुँह फेंक दिए। उहे नाई बहिनी, दहिजरा पूते ला रहिन लपेटुआ, बतासा, और वही में गोट्टी भरे रहिन है, और कुल वही मुड़वा फेंकत रहिन। हमरे एतना लपेटुआ, चार पांच लपेटुआ रामधे आ घरा निकारे रहने, एतना बरवा बजा बजाए टूटा रहा। वही पैसा के चक्कर में एतना हमरे उहो लाग गए, गोट्टियो जौन ना दहिजरा पूते भरी भरी ला रहिन है। अरे हमार जीजी, चोटान तो नाहीं रही है? आ जाओ बहिनी, कहत रहिन कि बड़े जबरे घरे ओकर बियाह होत बा। हम कहन कि मन्ने अब असली तो लइबे करिहें, नकली नोट उन्हन लुटइहें जब एतना पैसा वाले हैं। हमार दहिजरा पूत दलिदरे हैं एकदम। जानियो नाहीं जीजी, एक दाई हमहू ऐसे जब धोखा खाए हैं तो दोहरौनी जब गए दूसरे के बियाह में पैसा लूटे तो लाए रहे वो नकली नोट, और वो नोटिया जब लुटावे लागिन हम लूटेन जुरते वहीं खोल के देख लिहन हमार जिज्जी, नकली रहा है वो। हम कहे न रहा, अब तुम्हें भी नहीं हम बताई थे। जब इसे लड़का बैठ के माए धरे रहे ना हमार जिज्जी, जौन कोयर कट्टिया मशीनों कचड़वा नहीं हुआ, वह कचरौटो में हम धई लिहन। भिन्नही जैसे लड़का बैठा गैन लगाई दिए न रे जिज्जी, जौन सही बलवे रही न, उनके कुलिन के लगाई दिए न, खूब पोतन चंदा मामा बनायन। हम कहन जाओ दहिजरो, जैसे नकली पैसा लेके आए रहे, वैसे रगड़ रगड़ फिनाइल डारी के छोड़ाओ सारे। जा, राम दे जस तू है हुई। का करी हमार जिज्जी, अरे मैं इतना धक्की मुक्की हुआ था, दहिजरा पूत इतना लूटे करती, लड़के लोहरी कुल जुटा रहा थी, तो हम कहन चुटिया लागे तो बढ़िया बा। नहीं, नहीं, दखिनहा ठीक कहत ही। अरे, अब हमहू जोरते हुई खोल के देख लिया। जानी नहीं जीजी, अरे, हमार तो ये मना कहत है, जौन लूटे रहे पैसवा, अगर असली हुआ तो धइले, और नहीं नकली हुआ तो भी नहीं, जैसे लड़का आवे दुआरे पे, वो खूब गोड़ियाए, गोड़ियाए के गोला बनाई के लम्बा कई के वो दे दिए, ले जाओ, जौन दिए हो तो ले जाओ अपन। इतना लपेट दिए कि मैं घोला करे, जानी न पइया असली हो कि नकली हो, के खोल खोल थोरो देखत है। जाओ जिज्जी, जैसी है तोहरे सब राम दे घरा में जानती हूँ ना, घरा वाले बैठा रहती ना, एक मने किताब लेके कापी और लिखा करत है वही में कपिया में, कौन कितना दिहिस है, के कितना दिहिस है। हाँ तो ठीक बा ना, जौन जे दिए रहते तौन मिलत है, अब असली दिए रही है तो असली मिली, नकली दिए तो नकली मिली, हमें कौन बात है भाई। चलो बहिनी, तोहरे सब आई हो, तनिका हमार उ हल्लुक होई गे जीव। नाहीं तब से सोच सोच राम दे हम इहे सोचत रहन कि हम लुटबो किए न, तेने दिन से ओका सहेज के हम धरे हई, नकली ठहरिए। मेला नजदीकात बा, चलत हई अब झिनकू बप्पा क जीव के अटकब, लावे चाहे जहाँ से लावे। एतना सामान सोचे रहन ना ललका कि वही से खरीदब कि कुछ कहे के नहीं। हाँ जिज्जी, अरे हमरे तो पैसा वैसा कमी नाहीं बा, हमरे सलोनी पापा 40,000 भेजिन है मेला करे के। कहत रहिन जवन तोहार इच्छा कहे तवन तू खरीद लिहू। का कही दखिनहा, 40,000? 40,000 दीन तू मेला करे के? आज चलत हई दहिजरा क पूत बनवारी के हम कही थे, जाओ तुहूँ 40,000 कहूँ से लेके आओ, हमहूँ मेला करे के। देखो दखिनहा के सबके मर्द कमाए कमाए लाए लाए दीहे, तो 40,000, 50,000 लेके मेला करे जात है। और अब की हम 100-200 में नाहीं मानब, हमहूँ 40,000 चाहिए। आवे देव, चलो घरे हम बात करी थे। जा जीजी, 40,000 रुपया मेला ठेला में लागत है। अरे होई गे, 1000 रुपया धई लो, होई गे, कितना सामान मिल जात है। तुहूँ है यू, एतना पैसा ले जाए को तो बजारे जाए, मार्केट में मार्केट करे जाए। अरे अरे, हम केहू से मने दूबर है? उनके मर्द 40,000 दीस तो हमरो दिए, काहे नहीं दिए? जाओ दखिनहा, तुहें यहाँ कौन काम रहा? अब जिज्जी जाई के मने रामदेव बड़कनू के जीव के अटकिहैं, झगड़ा लड़ाई दोनों जने में होई, तुहें यहाँ बोले कौन काम रहा 40,000, 50,000? नाहीं जिज्जी, अरे हम बाती कहे ना कि 40,000 हमार थोरो हुए, अरे 20,000 हमार हुए, 10,000 में कहत रहिन बूढ़ा बूढ़ी के देवे के और 10,000 हमरे नंदी के देवे के परी, 40,000 होई है। आज बनवारी नाई दीहैं तो होई महाभारत, यही सब देखत जाइए। बाप रे दादा, हमरे अब एतने जमाना में, यह जमाना में तीन साड़ी बा, सब रोज एक एक साड़ी बदलत है। आज चले दो घरे, आज बनाई बेनहू अच्छे हम। चलो बहिनी दीदी लोग, ई कुल होई गए हंसी मजाक। और पैसा कौड़ी खरती केहू से लड़े भिड़े के नाहीं चाहिए, अपने परिवार में आराम से रहे के चाहिए हंसी खुशी से। ई तो मजाक वाला वीडियो होई गए। और चलत हई अब घरे, संझा भय बा, अब कुछ खाना पीना के व्यवस्था कई जाए। और वीडियो नीक लागो तो लाइक शेयर सब्सक्राइब कई दियो। मिलब बिहान तोहरे सबसे हमरे सब, ठीक बा।